हाँ बच्ची। काल तिलवा है कि नहीं? हाँ, हमें तिलवा बच्ची। हाँ। हमें सब जने पर पर के सोती हैं। हाँ। गए न तिल्ली धोया, न सब कुछ इंतजाम करके धरियान है। अब जाबे तो बनौबे चुनौबे जाए। हाँ। और सब जने टांगे बाए सोती हैं, बना चुना के सब इकट्ठा कर दिया आवे, तो फिर हमरे लगे आई हैं। तो कहिए, अम्मा, हाँ। कर चुकी हूँ का? बोली मरी है, ठोली मरी है, इतना काम करती है। तुम आगे हाथ है ना लगायो। अरे। जैले पंचे लगे न जइहे तो। का करी, न लगाई तो का करी? भैया न लगाओ, जैले हमरे लगे नहीं है। अरे, ना हम लइया नहीं करे होती है, बड़ी है। ना हम पेड़ा छछा बदनी है सब। नहीं, ना हम पेड़ा बनौबा, ना दोना बनौबा। सब छरहा बदनीन है, बहुत वो करती हैं। दोपहर हो गया, दोपहर हो गया, अबे तक सोई रही है, बाय परी है, उठे नहीं उठती है। आदमी तो जा चोदे नहीं जगावत है। अरे आदमी आई भड़वा। हाँ, सही नहीं सुनाई आवत। हमरे पर एक रहा चाहे जितना कहो। सवेरे न जागो तो आफत मचा दिया रहा। अरे बिल्कुल नहीं सुना। के गुलाम है। हाँ। मेरिया के गुलाम होई गए। हाँ। नहीं सुनाई आवत। वहाँ पहले सपरे तैले करो। इतना बरते रहो, इंतजामो करो, और तब हूँ कौनो कदर नहीं। कौनो कदर नहीं। अबे ना झाड़ू, ना झाड़ू लाग, हाँ। मेरे घर में ना पोछा लाग, हाँ। ना बर्तन देखो जाए, सिंक में भरे हैं। अच्छा। हाँ, रात का नहीं बनी का, शाम को? अरे, को नहीं करती हैं, 12 बजे तक हा, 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 मोबाइल देखी हैं, हा, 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 हा करे रही हैं, कुछ नहीं करती हैं। सवेरे उठ के, हाँ। दोपहर ले सोई हैं, फिर उठी हैं तो को झाड़ू ले आए, धीरे धीरे नूरे नूरे बहरी हैं, कमर टेढ़ी कर करके। हाँ। तब वो का है? आदमियों पूछी हैं, "का है? कुछ पिरात का?" हाँ। तो कहिए, "हाँ, कमर दर्द करत है।" हाँ, हाँ। अरे बताओ, अरे जवानी माझा ढील हमरे है। सुबेरन भाई जाग जात सब अब लीपा पोतक सब परा है, पोछा लगावे के परा है, झाड़ू बर्तन सब परा है, सब छीछा चादर परी है। देखते हैं कि तुम्हारी कल्ले कहती है बूढ़ा के लिए। अरे बैठो बच्ची, हम ना जाबे, कुछ ना करबे। यही मारे सब परा। करिहे ना तो करिहो, तो करिहो, नहीं तो करिहो। पूजा भरे के बच्चा, कोई पूजा भरे कैले अब इंतजाम कर। हाँ, अरे पूजा भरे कैलियो, आपन उठिए। और तो आपन आपन पूंजे। करे अपन। आई। ना कर। पता नहीं बूढ़ा कहाँ गई है। सारा काम हम ही लोग के माथे रहत है बस। और वही गाँव भरे में परपंच हो गई है। और कोनो काम थोड़ी है उनका, परपंच ही है। सब काम हम ही लोग के माथे। देखी चले छुटका का करती है। छुटको, ओ छुटको, सारा काम मिल गया? हाँ, काम सब सका जल्दी बारे रहने और सारा काम मिल गया। ये हो रख दी बच्ची, उठ तो गई हमें पूरे गांव जवार का खबर लिए गई हुई। अरे, वो 8 बजे निकल गए थे चाय पी के। सूट का बजे लागी हमें, जानती हैं कि हम पंचायत के प्रधानी ने आई, प्रधानी बन गई हैं अब। हाँ। हाँ, नहीं तो चढ़ा दे इनका, रुको, देखो, रखी था, और हमहू तिल्ली उल्ली सब होइगा, सब करके रखिया हम, और भाई, हमका भगोना उबाली है। हाँ, भगोना मंगा हाँ, लो। कुकर में भी हो जाता। कुकर में जइहें, बच्चे फूट जइहें, हाँ। तब वो हमारे पंचे पे मार के आई हैं। कुछ अपना तो करना पड़ी। और अगर बुराई होई तो हम इनका कही हैं। काम खराब वाला हम लोग तो करी हैं। नहीं उठती हैं भाई, का करती हैं पंचे। अरे जानो, आई का हम बोल पाई। पता नहीं, उठती नहीं है। अरे वाह, कहाँ करे तू बच्चे बोलियो? आ गए अम्मा? हाँ बच्चा। बड़ी जल्दी अम्मा आ गयो। अरे रत्ती बिठाई मोहल्ला में चली गया ना, हम कहा पूछी जाए। कौनो घर बाकी तो नहीं रहा? अरे हम कहा देखिए जाए। सब जगह पूछिए। हाँ, पूछन के पूजा पाठ का इंतजाम जौन है सब देख सुन आए, हम कहा हमरे घर में तो भाई कुछ हो ही नहीं रहा, देखी जाए। हाँ, तो यूं तो नहीं कहो कि हमरे घर में नहीं, नहीं, कुछ नहीं कहा। कुछ नहीं कहा। कहा हमरे घर में बहुरिया तैयार है, बनाए हैं। और का, सब बनी रह जाएगा, सकर कर दी सब बाकी तैयारी होइगा। अब पूरा दिन बीत गवा, अब न नहायो, न धोयो, और संझा टाइम पूंजा टाइम जाए, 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 जल्दी नहाए, जल्दी नहाए, कहा तो पतवा है, बुरी हो जाती है। इंतजाम लेके आओ। हाँ, इंतजाम लेके तुम पहले नहाओ, हाँ, जाए थे, नहाए, जाए थे, जाए थे, जाए थे। हाँ। हमार तो अब देख गाँव में, हाँ। बस कुचनी करे दे दियो। हाँ, हाँ, उनके हुआं बैठे हैं, हाँ, उनके हुआं। और हुआं जन तो छोटको का कहीं, हाँ। हमरी पतोह तो सोती है। हाँ, या इनके जबान पर लिखा रहती हो बात। हाँ, कहीं ना, तिल्ली धोए आए, हाँ। सब काम हम करी आए, हम सारा काम करा के आए, हम हाँ, बच्चे चाहे कहीं नहीं है, हाँ, चाहे तुम देख लियो, वही तो बाद में पता चली। हाँ। हाँ। इनके यहाँ काम है। अब बच्चे सब बनाए बने हैं, चलो पूजा के तैयारी करा जाए। अब नहाए धोए, हाँ। वो सूट का जब से बच्ची पहने वह लपेट लेते। हाँ, लपेट चलो। सूट पहन कीन के, हाँ। बस कान की बिटेवा बन जाए। कान की बिटेवा बन चलो, जाए। तैयार हो जाए, और नहा चुके हैं। चलो, नहा चुके हैं। हाँ, चलो, चलो। सब सामान लेकर बचा है। देख लियो अम्मा, हाँ, जल्दी तो नहीं है। अरे, चलो बच्चा, होइगा टाइम। चलो, जल्दी चलो। चलो, गौधरा हुआ तो पूजा। कहाँ गौधरा हुआ तो जल्दी चलो, हाँ, चलो, चलो, टाइम। चलो। चलो। चलो अम्मा। चलो। आगे तुम चलो अम्मा। हाँ, आओ, आओ, आओ। बड़ी बूढ़ी हो। आओ, आओ, आगे तुमका आगे चले के। आओ, आओ। बैठो माँ। आओ, कैसे हुआ था भाई? हम लोगन का का पता है? गौरी धरो, सुपारी धरो, हाँ। गंजी धरो, हाँ। फूल धइलियो, अच्छा। धूपबत्ती है, हाँ। सबका जौन है, सजा दियो। हाँ, सजा दियो। हाँ। अब बस जौन है, धूपबत्ती ऐसे कइ दियो, हाँ। और अगियार कइ दियो। और सकट बाबा के हाथ जोड़। हाँ, सकट बाबा के हाथ जोड़ लियो। भूल चूक माफ, माफ। माफ करो। करी दिया से, लेकिन भूल जाओ। हाँ, ठीक है। अरे, अम्मा काहे खातिर है बतावत? हाँ, हाँ, हम तो बतइबे करबै भाई। हाँ। ला धूपबत्ती बना दीजिए। हाँ, बनाई थी। चढ़ा दी। हाँ। हाँ। अम्मा दे दी, फूल उल चढ़ा दी। ले। हाँ। ले, अम्मा, तुम चढ़ा दियो। ले। शकरकंदी हुआ रखे है। हाँ, वो धरो। सब रख दिया। सब रख दी। देखो दुल्हन, ऊपर माचिस का चिपको। हाँ, हाँ, ले। ए बच्ची, लड़कवा पता नहीं कहाँ गए हैं। अरे अम्मा, कोचिंग गए रहे ना बहिन, आए नहीं है। कहला जल्दी आ जेबे, आवत है। वो दिखा दियो, अम्मा दे दियो। अच्छा। जय सकट बाबा। जय सकट बाबा महाराज मेरे। ले, लड़का बच्चन का ठीक राखो बाबा। सबका नीक राखो महाराज मेरे। महाराज। चल, लियो, लियो, लगा दे। लगा दे, लगा दे। जय प्रभुनाथ। जय। बच्चन का नीके नीके बनाए रखो। माफ करो बाबा। पार करो मालिक मेरे। जैसे जी फूल चढ़ा दी, तो वो नहीं चढ़ाई। चढ़ा दी। ला। जय सकट बाबा की जय हो। चल। चल। अब जौन है, उनके सिर का धइ लियो। जय हो, जय हो। लड़का नहीं आए हमारे। अरे चलो, आवत ही हैं, आवत ही हैं। चलो। चलो।